अरे बाबू, ये तो हम पड़ोसी से होइ गए दुखी एकदम। मार के एकदम जितना हमार धनिया मरचा सब बोए है, सब यहीं कूड़ा फेंक देन। हम तो जानी बगली ठीक ठाक रही, लेकिन ये सार लोग पूरा भर के कूड़ा, पन्नी, अंट संट धइ देन, धनिया पाती एक ना होए दी हमार। हमरे घर वाले इतना उस्ताद कि नाहीं चलेन देखी हम कौने रसिया के बगली खेत पड़ा बाटे, मारे ही डारे हैं एकदम। आवे अबकी बताइत है हम। धइ आए बम्बू। आवे, मिले पड़ोसी। अब बताई, सफाई दे एका, खाए लायक होइ जाए। आवे पड़ोसी, जब जब आओ तब तब गायब रहत है। मार खेत ना होए दे, हगा मूतब सब लगाए रही हैं। पड़ोसी खेत, बगली खेत नाहीं पड़ी हो, अइसन लागत है पैखाना होइ गवा। मने इस मुरई साग हुए, इम हगा हगा पथवाए देन मुँह में जाई। अरे, ये तो भैंसियो ना पूछिहैं एका। ए दादा, एकदम शौचालय बनाए लिए हैं, आदमी खइहैं का? भैंसियो खाए दे तो सही बात है। साग वो है ना, अपना खाए खातिर में हगा हगा पथाए दे। हाँ, मैं बताई अबकी। ए भानु, ये आओ देखो तेरे पड़ोसी करामात। ये आओ देखो, ये फिर मारपीट होई, हमसे ना कहो। हाँ, और ना लेके आए उनकी तरफ से। ये देखो, हगाए मुताए हमारा पूरा सब्जी खराब कर दिए हैं। आओ तिनका देखो तो। आओ ना, ये मिल जाए तो बहुत मारा, फिर बाद में ओरहान ना दो रे भाई। एका जाने रहो। आओ तू। अरे, सब बात है, बस का बताए, पट्टीदारी में गाड़ी खड़ी कर दो पहिया। हम रही जमीनी में गांजे। सब फोटो इनका उठाए था, फोटो, फोटो। लाइक गांज दिए। अच्छा खेतवा में है। कहो, ई लकड़िया तोहार हुए? लकड़िया तोहार हुए? हाँ, हाँ, हमरे हुए। का होई गए? रुको, आवत है, 1 मिनट रुको। हाँ, हमरे हुए। का चिल्लात हो? का चिल्लात है? हाँ। मने एक बात बताओ। हाँ। तू पट्टीदार हो? ई मेड़वा काट काट या पहुँचो लकड़िया हमरे में गांज दिहो। अरे लकड़िया तोहार जमीनिया धस जात बा, एक दिन खर्ची गांजे ओका सुखा जे हटा ले हम जा। घरे ना रहे तो हमार कुल हड़प लेबो। हाँ। ई तू उल्टा हमें कहा हो, ई का हो देखत हो? पूरा हगाई मुताई कुल हमार साग सब्जी चौपट कर दे हो, ऊपर से और चिल्लाए। कहाँ हमारे कितना लड़के हैं, अब इन कितना फैकन हो, वो देखो कुल, कुकुर आदमी खा फरन है यार। कुकुर हगत है। हाँ, दिल ना बोलो, अपन जो लकड़ी उकड़ी हटा लो हमरे जमीन में। शराफत के ज्यादा फायदा ना उठाओ। देखो, नहीं, अति, अति, अति होई गवा है, बस। तोरे बगली हमार खेत पे मतलब नहीं, चाहे तू बोले जाओ, हम सुन ले। अब तोहर खेत खाले में काट लेबो नीचे, नीचे कोपिया, कोपिया है। अरे यार, कहाँ तोहर खेत काट लेन? देखा तो पूरा कितना कूड़ा बांध दे चला, यही मियर रहा, नापो, देखो। तोहरे नापे ना चले। जाके बुला लेके आओ, तुम उनसे ना पोए। कत्ल हो जाई, कत्ल हो जाई। कत्ल हो जाई। ना दियो, कत्ल वत्ल के बहुत देखे। बहुत बर्दाश्त किए। लो, अब आगे से हमसे मेहरबान लो, अपन लकड़ी हटवा लो। पहले तो अपने घर वालन के सुधारो, हमें दिखाओ ना। हाँ। हाँ। कि जितना कूड़ा कबाड़ हमरे कुल खाना जो फेंकाए दे, तो ई साग सब्जी होए पाई हमार। हगाए दे, तो भैंस ना खाए, आदमी खाई। मने कैसा हगाए, हमारे ढेरी लड़के हैं का? नहीं, बहुत सचरोय बनवाए हो तू। नहीं। पता रहे, छीन होन, बड़ा हो, खेपे खेप पाड़ के धई दे एकदम। बगली खेतन नहीं है, कहाँ जाई है? तो शौचालय बनवाई लियो, दूसरे खेत बेकार कर देबो, साग सब्जी बहुत हो, खाए लायक रखबो कि नहीं रखबो? खेते में खाद होई। खाद होई तो अपने खेत में करो, इकट्ठा करो। तू एक काम करो, बाउंड्री लगवा लो, लकड़ी उकड़ी हटवा लो, हमारे बाउंड्री तू लगवा, अपने खेत में ना लगवाई। तोहार कुल उठ पड़ के आओ, इतना पतरी, पन्नी, पता नहीं का, का भर देते ये एकदम। बताओ, हम बहरे रहे लागन, हमार हड़प लिए। तू हड़प ले तो हमार काट काट। हम तो दूरे था ही थे। अब ज्यादा बहुत होई गए, अति होई गए, बर्दाश्त के बैठा है। हम बर्दाश्त के, एकर मतलब हम शरीफ ना, ये ना समझो तू, डरा दे तू। पूछ ले केहू गौवा में। एक चीज बताई, से सेवा देव, देव। का करबो? ऐसे, ऐसे पेटवा में डारब ना, ऐसे, ऐसे घुमाए देब, समझ लो। अति होई गए भाई। No, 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 no. अति होई गए भाई। का बा हो, काहे घुमाए लगत हो तोहरे सब? तो तब से हम समझावत रहे, देख लियो। हाँ भाई। तो मारते झगड़ा लड़ाई के जात है। झगड़ा लड़ाई तो देखा तो कितना जाओ, मारते जाओ, जाओ। जाओ, जाओ, लड़ाई झगड़ा मार के तो ये बात, ये बात चाहे जोन फूंक दिए, चलो, लेके चला जा सर आपस से। फूटी गए मुड़वा। तो ऐसा मारपीट कर लियो यार। अरे यार, देखा तो, आती हो जात है कोनो चीज के। तुसे कितना दिन से हम कहत है, भाई राजू, हम तुम्हें समझौते रहन कि भैया उन्हें मना लियो। ये एक तो यार, यहाँ कुल पूरा हमरे गांज दिए हैं, तो ऊपर से अरे भैया, अब पता लाग, हमरे जमीन, हमरे सब कुछ काट काट बांसस मारे ना आज भैया। ये देखो, अच्छाई जमाना ना है, हम तो समझाओ यार भैया। तू कितना अच्छा हो, पूरा मोहल्ला जानत है। अरे भगवान को 100 नंबर बुलाओ भैया, इनमें पकड़वाए। आपस से चला जाओ बस। पता लाग भैया, चलो भैया, चलो भैया। ना फिर दोनों जने कोनो लायक नहीं रहबो।